का फोनवा लगाई के बताई। हेलो, अरे जब से तू चली गया हम भूख के मारा मर जात ही। खनवा के पूछे खनवा हमका? माँ महतरिया, अरे उ जौन आग लगावन मौसिवा है, अम्मी तो देतौ रहत हिन, मगर उ आए के चापलूसी कइ देत है, त अम्मी खनवा ही ना देथिन। एक तो तू कहि के गऊ कि जात ही जौन है पुलिस चौकी, उन्हा ना डेराए गए हैं। घरा छोड़ छोड़ दूसरे के यहाँ बैठा थे। अरे मौसिवा, मौसिवा तो डाइन एकदम भगी रहत घरे छोड़ के आपन। का खाना वाना मिलता है? तो 3 दिन नेवता रहन, उही में रात रात गए खाए हैं। और सबेरे से संझा तक भूखे रही थी, पेट तो ऐंठत रहत, मैं का बताई। का बा भैया, बहुत उदास है? का हो अंश, हमरे अम्मी उधर देखाने का? हाँ, वहीं तो बाटी। अउ डाइन मौसिवा त नाय रही ही? नहीं। अरे, वो बड़ी डाइन यहाँ के लगौनी, यहाँ जान ले है। हमरे अम्मा जौन है खानो दे चाहत हैं तो आए के आग लगाए दिए थे। कहा जौन है कि जौन है खाना जिन दे ओका भगवती गाड़ी का। अम्मा इनका खाना ना दे देती। का करी, मेहरुआ गोड़ पर लटक लाग होते का? का करे जाए दे नैहरवा वो कफी। तोहन सबके चाल पे तो गए ही वो। तोहन सबके तो मारू पीटू। रही यहाँ चौकी लिखाए ना, ना तोहार सबके वह मुँह ना ऐसे लख लख पात है। लेडीज पुलिस मोट मोट आत, जौन जौन लाठी लेके आत ना, ऐसे मरिए ना, थू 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 तोहार सबका टूट जाए। तोहरे दीदी का जान लो हम। हमार सबका पुलिस थूथुन तोरिए ना, हाँ। तो हाथ दोनों जने खाम तोरा फिर थूथुन। हमारे कैसे तोड़बू? हाँ, देखा। हाँ, मारे। तोड़वाया पुलिस से तू? मारो तब मिल के हो का? मेहरिन की ओरी बोले आऊ ही। मेहरिन की ओरी। जौन गई यहाँ नैहरे लिखाई पढ़ाई के ना, हाँ। आउ झोटाई पर उनका जाबे लिया आवे आने ना, झोटाई पर भी पैदल घसीट के ले आऊ हमका। बड़ा बढ़ चढ़ के बोलत गया। तब का करे घरा छोड़ छोड़ दूसरे के यहाँ बैठत गया, पुलिस वाले ना डरातू तो। आ घरे मनई का घुमाऊ टहरे तनी न जाए दूसरे के घरे। पुलिस के मारा, उनके डर के मारा भाग जाबे हम सबके घर छोड़ के। हम सुने तहार बात कहिए ते आए ही। का बात कहिए सुनत गया? आग लगाइत ना, ई बे सुने बात कहिए तहार चल पड़ी। हमके जाई देखी का करता है। 4 दिन होई गयो का गए, खाना पीना नहीं मिलता है। जब अम्मी से कही तो हमरे अम्मी खाना दे जाए लगे, पता नहीं का जाए के माछी के भुन भुनाए देत हूँ, उनका खनवा ना देतिन। काहे के ना माचिस भुनका जी नैहरे पठाए, तब तो जब भी रहे चाट समोसा लाए लाए खात रहा दोनों जने, अब हम चले कोई खियावे चला, चला बहिन, तोहू बताई थी, हाँ, चला बतावा। बताई थी, हाँ। चला। चाट समोसा चली यहाँ खिया भाई। नहीं। ना पुलिस आए, ना तो हाथ पे ये मारत थूथुन टूट गया, मुँह ऐसे फूल फूल के ना गोबर ऐसे हो गया तो बताऊ। हमारा सबके फूले हम उनका खून अब थी। कैसे खूनबू? हाँ, देखिया कैसे खूनी थी, हाँ। जैसे खूना जाता। जौन हेतनी भी यहाँ ना मारब ना तो के मुँह एकदम लाल हो जाबू जाए। जेल, वहीं पिसबू चक्की, चक्की, तब पता लागे। हमारे ना अकेले पुलिसवन ना ले जाइए, दोनों जने के लेके जाइए जेल में पिसाइए फिर। हम ना बताओ कि ऐसे ऐसे मारे, हमरे बहन के सतावती रही नहीं। लड़कियन सुनत हाँ, लड़कियन सब बता दी हैं, ऐसे मौसिवा कहत रही ने। लड़कियन से पुलिस पूछबो करत है। दोनों परानी बनाए खा लेत, मेरे बहनी खाए पिए के ना ए, बता देबे तो हाँ ना, हमरे मेहरारू के ऐसे मिलके मरवाइन। हाँ, बतावत जाए, ना बताए, हमारा बतावत जाए। हाँ, हाँ। का बताई है? चला, ई बतावा। तोहार सबके जौन है, दिमाग खराब है। चली के मेहरारू लड़ाई वड़ाई के दोनों बहिन मार पीट के तहा महतर्रा आया है, भेज दहु। गई तो रहे ना अपन भाई बाप लिया के चौकी। तो चौकी ओ गए रहे, हम तो ना गए रहे। तोका तो खाना पीना, हम तो तहार बेटवा ही, तो हमार माई हो, ऐसन माई रहत हिन। इन माई तहार ना हो, इन माई तहार ओ नहीं। वो माँ माई है, माई हो गया हमारे वो। बात करती है। जा, हमका का करे के है, जाबू ना, खेल तो पता लागे तोका सबका। अच्छा लिख के हमका खाना दे देत जाऊ, ना त जब जेल जाए लगबू त हम बचावे के चक्कर में ना रहब कि हमार महतारी हूँ। खाना दिहू जी, जेल कैले हुए ठीक है, नाहीं फिर मेहरी कढ़ाई करे, आए झाड़ू पोछा बर्तन। मेहरी कइ के सब दे, आ तू ऐसे कुटकुटवा तीरा बैठी रहबो। रहा है नहीं बात तू, तोरे कुछ समझ में ना आवत है। ए झगड़े लगवावत यहाँ जब से आवत यहाँ हमरे तोरे किहाँ। तू खाना नहीं देत यहाँ, 4 दिन से भूखा ही, पता नहीं कहाँ दो तीन ठे नेवता पड़ गया लगता है, तो वहीं खाए है। का सोचत या हम बनावत ही? तो अपन हुआँ चूल्हा फूकत रहत हू, अलगाए ले, अब तो निक लागत है। एनहू आवत हूँ, एनहू खाए के देत होबू। चूल्हा फूकत या फूकू, मगर खाना अब दिहू जिन। जा हम मेहरी चूल्हा बर्तन कराए, और उहे बनाइ के दे आए तो नइहरे से। ना जाए घूम घूम खाए, मांग मांग आपन। जा चार समोसा खाए लें का? ऐसे करबू? चला खाना दई देई, मुला वो आवे, उनका समझाई दे, उनका अच्छा वरे समझावा जात, खराब ना समझाई। अननीवा कहाँ गए? ऊ केकरे हियाँ भाग भाग उड़ी है, डर के मारा ऊ तो और बुढ़ाई दे, एक्के हड्डी के है। आ इहे मोट मोट पुलिस वाली मारी है लाठी ने, हाथ गोड़ तो हाथ गोड़ तीनों जने तोड़ डई है उहे। देखा, समझाए देत ही, जिन तुही न कुछ बोलू, जिन नहीं मेहरारू कुछ बोले कहि दिया। का कहा थी? पुलिस लिखइहे पढ़इहे बदनामी न होए, बेटौना पतोहिया के थाना पुलिस करता है, ससुइया के पकड़ के लइ गए। मेहरी तो समझाए न पाउबे अपने कि हाँ रे, ऐसे जिनकर बुराई बदनाम, तब नइहरे जाके FIR करे लागू, लिखावे पढ़ावे लाग। खवाए दे देई, बिहान मेहरारू कहती फिर बोले लगबे। मेहरारू यार कुछ तो करा करे के चाही। चला, खाना वाना खा ली। जा, उठा दे खाना। समझाई दे, बताओ दे दे। हाँ, हाँ, ठीक है। तू सब ज्यादा जबान न लड़ावा करा। आजकल के लड़की हैं, सुनती नहीं ठीक से, ठीक है? आजा, खाना पीना दे दे, बहुत जाती अपने घरे, हम रोज रोज के अपने समझावे ना आओ। चलो, ठीक। ऐसे मौसी वो बदनाम भई बे।